चाय वाय पी ली। देखा तो भैया बहिनी लोग, सुबेरे से व्रत रह के सूते बाय और ऊपर से सपनो देखत ही चाय पानी पिए के। काव कहा ई मेहरारून के? ई नाई है कि संझा हुआ तो उठ जाई, तैयार उयार हुई जाई। अब तो हम तैयार हुई 10 घंटा लगाई, तो 12 बजे तक इनके सपराई हो रही। देखे नहीं, सबके घर के मेहरारू तैयार होती और ये अभी घोड़ा बेच के सोवत ही। हे मोटकी, मोटकी, उठ, उठ जल्दी उठ, संझा हुई, उठ। अरे जाते वाला बा, तनी सोवे दियो। हाँ, हाँ, तू सोई रे अच्छे से। अब कहे ना अम्मी कि हमार लेट होते, हमें जगायो नहीं कुछ और। संझा होई कि जल्दी कुल तैयार होती। तू देखियो बेक्का कुल तैयार होती। और का, तोहरे कान के पारा थोड़ी ना बा। वो बा परे जाई से नाक लग के का बताई, कान को सपना आवत रहा। हाँ, हाँ, सुने ना तोहर सपनवा, ललकस चाय मांगत रही। अच्छा चलो ठीक है, बड़े सुने वाला बनाओ, जाई के तनी दर्जिया से ब्लाउज ले आओ। यही नाते कहे रहते कुल कमवा अपन पहले भी लिया ले, हमें पता है तो 12 बजे ओकर पे वो लेट लगाई तो हमरे ऊपर भड़क गई, इतनी देर कहाँ लगाई दियो लावे में। अरे ऐसे कैसे वो लेट लगाई? हम कहे रहे ना, जो चाहे तो बनाए धरे हुई जा, तू बस खड़े लेके चला आयो। और कुछ घटाओ तो बताए दो, नहीं तो फिर चौराहा पे नहीं जाम। नहीं, नहीं, बस ब्लाउज लेके चलिए, वो बड़ी बात है। हमार कुल कमवा वादे करे चले, का बताई दादा, अभी हम कोई चीज निकाले नहीं है। चली थे मैचिंग के चूड़ी निकाल लियो, मैचिंग के चप्पल निकाल लियो और मैचिंग मैचिंग के बिंदी टिकली कुल निकाल ली थे बढ़िया से। आज जो देखिए हमें ना, जो देखते रहिए इतना नीक कपड़ा पहने आज। जो देखिए ब्लाउजिया नहीं, तो देखिए बैरे हाल चाल लगी, का होते का नहीं। का करत हो दोनों जनी? अरे लियो, जिज्जी आई गई। आओ जिज्जी, आओ। अरे आओ बड़की जिज्जी, काहे उतना दूर में खड़ी हो? आओ तू नहीं। आई गइन बहिनी लोग, ई का खोल के रखे है भला? अरे जिज्जी, ललका जिज्जी के ना एक चूड़ी नहीं समझ में आवत रहा, कहती मेरे पास एक चूड़ी है ये नहीं, ये नहीं। तो हम कहे ना, हमरे में ये देख लियो, कोनो पसंद आए तो ले लियो। ई ललकी भतार काटी के कब्बो सलकटिया नहीं बैठल, हमेशा कुछ ना कुछ एकर बिगड़ा रहा है। का करी हो जिज्जी, अपने पति देव से कह रहे हैं दूसरा कलर चूड़ी लाओ, कौन दूसरा कलर ले आए। अब बताओ दूसरे कलर पे दूसरा कलर कैसे पहनी? अरे बहिनी, कौन शादी ब्याह हुई, 1 घंटा काम नहीं है, वही कहवे के फिर निकल ही गए तो का करे इतना वो करे। मने चाहत का है जिज्जी, 4 महीने के सामने हमारी बेइज्जती हुई जाए, मने फोटो शोटो खींच जाए तो मैं आई नहीं, ये तो हम कौन मेरे चूड़ी है, कौन मेरे कपड़ा पहनी है। आई रे मोरे मैया, ओवा पर जाए फोटो के। अच्छा, कुल छोड़ो, तोरे ई बताओ, कुल कमवा गए भए, तोरे कुल तैयारी हुई है? हाँ जिज्जी, कुल गए भए बहन, कपड़ा उपड़ा निकाल के रखे हैं, बस नहाई के पहने के तैयारी हुए के बा। अच्छा, चलो बढ़िया है, हमहू कुल निकाल के धरे रहन, कहन चली देखिए लड़का तक नहा का करती, तो वही लगे तैयार हुई। हाँ हो जिज्जी, एक आई तैयार हुई जान जाए, तो मेकअप वेकअप कराओ तो फिर टाइम ही लागी। मेकअप? दो दूर मेकअप वो करी वो। मने तब का जिज्जी, इतना बढ़िया तैयार हो, फायदा कौन है जब मेकअप ना करे? और नहीं तो मेकअप नहीं करबे तो फोटो ही नहीं निकले, इतना कुल पहने कोनो मतलब नहीं है। बहिनी हो, हम तो मेकअप के सामान में नहीं मंगवान दादा, हम कैसे मेकअप करब? हमरे करहु नहीं का तो हम कैसे कराइब? अरे जाए दे जिज्जी, नहीं है तो का है, हमरे हैं नहीं, चलिए अभी हमरे लगा तैयार वैयार होके। नहीं, नहीं, हम तैयार होके नहीं है, पहले हमार मेकअप कर दो, फिर जाके हम तैयार हो। अरे भली बा, तब तक मेकअप खराब हो जाई हो। बड़े गजब के तोर सड़िया लागत है हो दखिना है। अरे रहे दे ललका, तो कम सुंदर नहीं लागत, तू बहुत सुंदर लागत हो। ई बताओ बड़की जिज्जी कहाँ रह गई हो? अरे ललका, तुम्हें बड़की जिज्जी हुए का बताई, जानत है यू, हम गए रहे उनके मेकअप वेकअप कर दिया ना, लेकिन वो एक आखिर अपन साड़ी नहीं दिखाई कि हाँ लाओ देख लो साड़िया कैसन बा कैसन नहीं। अरे भली तुम्हें दिखाई दे होती कहूँ, तुम नहीं खान पहन ले होते तब। मुख लागत है ये बतिया है, हमरे बताओ कौनो चीज छिपावल नहीं जाला उनसे, अपन बड़ी बहन की तरह कुल बताए दियल जाला, लेकिन वो एक आखिर नहीं बताई। का तोहरन के खुसुर पुसुर चलत है हो? अरे मोर बहिनी, ई तो हमारे सड़िया का कलर बाटे हो, एकदम सेम टू सेम। भतार काटो नहीं के तू पहले हमें सड़िया दिखा नहीं पा रही हो, कोनो और साड़ी पहन ली, एक के मेर होई के दोनों जन के। अरे बहिनी, तोरे दोनों जनी एक के दुकाने से लिए रही हो का हो? लागत तो वैसे बा ललका, का बताई। कुल गलती तोरे बा देख रही है, तो ये आखिर में बताए हो तो दूसरी साड़ी पहन ली। ये जिज्जी, हमरे गुस्सा ना करो, तोहार कौनो गलती नहीं बा। तू ना ध्यान देख रहा, और तू एक दे अपन सड़िया दिखाई हुई, एक दे हमसे देख के हुई, अपन दिखाए थे। यहाँ तक कि तोरे घर मेकअप करे गए, तब तू नहीं बताई हुई कि देख हमार सड़िया ऐसे बना, तो हमने दूसर पहन ली हुई, हमहू नहीं शौक है एक मेर साड़ी पहने। अरे, अरे, सुनो, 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 लड़ो ना हो, इतना अच्छे त्योहार के बेकार ना करो लड़ लड़ के। तै चुप रह ललकी, तोर अलग है ना, ते कहबे करबे ऐसे, एक के मेर होता तो समझ में आवत। जेकरा मेहनत से तैयार हो, कोनो फायदा नहीं निकला। अरे ये जिज्जी, अपने तो कह रहे हो 1 घंटा काम काज बा, ये खत्ती का फैशन न करे, अब पहिन लिए तो पहिन लिए, केका दिखाते।